देखा, तू ससुरारी गद्दी पे बैठे रहा, हम हियाँ चड्ढी पे बैठे रहब। नाहीं यार, नाहीं, मतलब हियाँ गद्दी पे हम बैठे रहब ना। का तंगड़ा यादव, कहाँ गए रहे? ओए भदेली खियाँ बैठे रहे। भदेली खियाँ का बैठे रहे? कानवा में तेल डाले के रहा, ठीक है, कहा थे भदेली खियाँ बैठे रहे, उनके साथ भदेली खियाँ बैठे रहे। हाँ यार, तेलवा तो खतम होइ गई, तेलवा चले के पेरावे अभी। हाँ, तो भदेली खियाँ काम रहा, करे पैसे ले, पैसे। का होई भैंसे? अबे दुइ तीन तो गाय यहीन। का करो भैंसे, चूतिया है का? यार, कहा थे भदेली खियाँ काम रहा, करे पैसे ले, पैसे, उ वाला पैसे। अच्छा, रुपये तबे से कहा ना। अच्छा, पहले ई बतावा, जो लड़की देखे के रहे, पसंद आया कि नहीं आई? पसंद आया। देखा, तोरे बियाह में कुल खर्चा बर्चा हमें देखे के बा। हाँ। जैसे कहा, वैसे लड़की घर वाले से तोह मांगे के बा। ठीक बा। हाँ, लड़की घर तो दू चक्का देता है। हाँ। कह दे, "हमको दू चक्का ना चाहिए, हमको चार चक्का दे।" कहाँ खड़ी करब, भगन घरे खड़ी करब? आवा जा सही रोड ही नहीं बनवाए बाटे, हम चार चक्का मंगवावत बाटे। यार, पहले तू चार चक्का तो लेबे तब, रोडिये तो बाद में बन जाए। अच्छा, चला ठीक बा। अगर उनके घर वाला तो कूलर देता है, कह दे, "हमको कूलर न पोरन चाहे, हमको सीधे एसी चाहिए।" छानी में लगावे खातिर? छनिये में ना कहा, तोरे गड़िये में लगावे बिनु। यही है यार। देखा, काम करा, अगर वो घड़ी देता है, कह दे, "हमको घड़ी सड़ी नहीं चाहिए, हमको सोने की अंगूठी और चैन दे दिया।" कहते हैं ना, एक काम ना करी। का हो? मेहरारू दे हमका दरी, हमका मम्मी ने मांग ना ली। ना, पगला ही है का? तू तो ऐसे बतावते ही बाटे। देखा, ओकरे चार बहिने हैं। हाँ। ओकरे भाई को बाटे ना, कुल गवर्नमेंट शादी के खर्चा बर्चा तुहिन देखे के पड़े। सही कहा था यार। हाँ, जौन हुआँ खेती बाड़ी बा, ओकर तू सब ले ले है, ओकर बाद जौन हियाँ के बा, एका अपने हमरे नाम कह दे है। बहुत बढ़िया दिमाग लगाए बाटे यार। देखा, तू ससुरारी गद्दी पे बैठे रहा, हम हियाँ चड्ढी पे बैठे रहब। नाहीं यार, नाहीं, मतलब हियाँ गद्दी पे हम बैठे रहब ना। हम उहो पूरे बेच खाए लेगी, अब तब कहाँ से बैठी बे तू? यार, का बेचबे, लेकिन एक बात ये हुआ है, सब बता दे, लड़की नक्षत्र में पैदा भई रही। समझे? अरे, हमको तो थोड़ा फालतू बकवास। बता दे, लड़की नक्षत्र में पैदा भई रही, बिदाई 3 बजे कइ दी। अब एके मतलब समझते हैं? नहीं। एके मतलब ये है कि 3 बजे बिदाई कइ दीन, जौन जलेबी उलेबी के पैसो खर्च करत हैं, कुल बरतिये चलाइए अपने घरे खाना खाइए, जौन पैसे बचेंगे, पैसे कुछ और बनवाए के गहना वहना ले ले हुए। बहुत अच्छा दिमाग लगाया, नहीं कुछ थोड़ा पैसा शादी तैयारी करा, ठीक बा? चला ठीक बा, शादी तैयारी चला करिए तो। जाते हैं हम। चला, हम चलते, तैयारी तो हम करेंगे, कुल खर्चो हम देखब। चला। चला।